जल्दी से चल, चना चुराए लेवा जाए और आज ना साग बनवा जाए, खावा जाए, मजा आ जाए। बहुत टेस्टी होए। चल, चल, और केहू से बताऊ जिन। तो और हाँ, हाँ। पहिले बथुआ खोटा जाए, ओकरे बाद चना के साग उही में चुराए लेवा जाए। हाँ। चल, हम तो सोचत ही ना, सरसैया के सगवौ चुराए लेवा जाए। इहो ठीक है। चल, आउ। एकदम ना गोड़ दबाई दबाई आवत जाऊ, केहू देख ही ना पावई। हे, ई त हमर जनमई के चोट्टिन लगता। जल्दी से आउ, अब हाँ ना जाई, कुल खोट लई। चल अंजलिया, आउ बैठ, एक ओर से खोटे। जल्दी जल्दी खोट जाए। हे, हम त सोचत ही ना, पहिले बथुआ खोटत जा, और बथुआ जब खोटाई जाए ना, उही के अंदर चना चोराई ले, जौने केहू अगर देखबो करे ना, पता ना चल पावई। जाने, अंजलिया? हाँ, हाँ। जल्दी बैठ के चोरावा, केहू देख लेबा हम आई। ये तो ऐसे चोरात है जैसे भाई भाई है। जरा तो बैठ, जल्दी चला। ए, अचानक समय चला जाए, जड़ा के का, जड़ा के सब दिन बा। हिम के नमो मिल जात बाटे। चला खा लीजिए, वैसे कच्चे मुँह का देखात हो। खाई के देखी क्या? देखा। त खट्टा आवत हो, एक नंबर का। नमक मरचा हे, मजा आ। सरसैया चोराई लेई क्या? हाँ, कानी के बिगड़त बाटे। बिगड़त हइन केहू? हाँ। जल्दी जल्दी खोट चोराई ले। हे, केहू पकड़ा न जाई हमसे, नहीं त हमें त लागत पकड़िहे त आज झटौवलई होए। हे यार, हे प्रीति, कहत ही ना, पिछली सलिया जौन हम सब चोराए ना आए रहे फलाने वाले में, अरे यार, देखत हऊ खाद ग रहे, जेतना जने सब जने उलट ही जात ग रहे, यूरिया मारे रहन यार। कतौ हिम तो ना पड़ो, तू तो खाए हो ही वाला। खाए लू बहिनी। अरे यार, हम त चीखे चुप रह, तू मर जाब त हमार बियाहवा कैसे होए? फरवरिये में बियाह पर अब राजू, टपक जा, चोरावा जल्दी, अनहियार होत राजू। चला, जौन हो देख। हम सोचत ही ना, बैठ यहाँ, बैठ तई। सोचत ही तीनों मिली एक्कई लगे धर जाने, पकड़ाबे जौने एक्कई मिली लात खो। है कि नाई? इही के लगे धर दे। नहीं। जौने इहे सुटुकियस बा मार खाई है। नहीं है। धरा जना पकड़ाबे करबू, ना पकड़ाबू। मोटान है ना, हमें लतिवावे रखे हैं। कुल सगियो नहीं खियत जाए, और बनाऊ त हमऊ से बोलाऊ, इनाय का अकेले मसक देई। खोटा जल्दी जल्दी। लालचाई बाटे, बहुत जल्दी ई खाली ना देखम खिरहटियस बा। दोनों जने मोट मोट आवत ना खा तू, हम्मे हमके इतने तू देखइन में खिरहटियस हउ केतना, अरे मोरी माई, छह सात रोटी रगड़ देथी ने। जल्दी जल्दी खोट ल बहिनी। हमें तो बड़ा नगद लागत है यार चना के साग। आज बने खूब लहसुन नाई नाई बनाऊ। हाँ। लहसुन मरचा मजे के नाऊ, अउ एकरे संगे बहिनी जोन्हरी के रोटी रहे, त मजा आई जाए। मजा आई जाते। अंजलि के आवत बनवे नहीं। हे, और सुनू है, फलाने के पतोहिए जौन आई बा, जब से पतोह आई बा, मटका तहिन भाव नाई देतहिन। हाँ, ऐसे हुई। ओइसे रोज पहुँचे, मरचा दे दे, नून दे दे। अबे मरचा लइ गई हिन, हमार देहे नाई हइन। मांगे देबे ना कहीं। उनकरे ऐसे जुहाबे नाई करत। उनका काऊ दोबारा दे लायक बाटी। बोलाए रहन बियाह में, बारात चली गई, बैठी रह गए, गुड़ौ नाई देहिन मीठा पानी, सोचा। दुआरे आए मनई के एकदम पूछत है गिलास पानी, तो कैसन पतोह? अरे यार हे, जौने खेतवा ही आवत सरवा, ले ले, चोराई ले। जल्दी चोराई ले। कौन है रे? करे मोटकी, कैसन हमरे में तई कुल साग उपारत अरे यार, घास उपारत रहे, घास उपारत रहे, न्याय। हाँ, घास। कहाँ बा घास? हे, आए नहीं कहीं ना चना खोटाई भी जा। हम देखे लमो। ना, ए, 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 हे बहिनी, हे, हमका कैसन तू बझावत हो यार? ए, नहीं, नहीं। अरे भाई, माई के। हम लमवा से देखे तोहन कुटुर कुटुर तोतन की नैया चाटत है। खाबे और हमका बझाऊ दे है। साग केकरे हाथ में साग बा, ये ले। देखाओ तई साग। हम ना ले है। देखी। बतावा, तोहन साग ले। हुआ देखा के भाई दे। इतना साग बतावा, सरसैया सहित तोहन फेंक देता है। बाबू हमार देखी का कही। सुटुक कहा उचारिन है। हमार कुल चना जोड़ दे, नहीं त हम जंतु ना मार मूर देबे, हम जानित नहीं। उचारिन हमार का बोलत है? हथवा में के करे रहा, हथवा में के करे रहा? हथवा में का के करे रहा? काली बिटिनी तू सभी अपने हे देख के ढेर बोले ना, ते चल तीनों मिले मिल के ही खपस देवा जाई ही। खपस देबो, इतना तार बोल बा ढेर का, बोल बा ढेर, बोल बा ढेर, मार रे। No, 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 no.